ए पतोहू, आई तनी चाय बनाई दे दुलहिन। अरे बिट्टी ताई, कैसन अकेले आवत है का? मेहमानो आई हन? अरे बोलबे कुछ? नाही मम्मी, केहू नाही आए बा, हम ही अकेले ही आई है। काहे के अटैची पेटी लेके उहउ अकेले घामे में, मेहमान नाहीं पहुँचाए देहेन? नाही, वो नाही पहुँचाए। एक आध महीने रहबे का, अटैची पेटी लेहे हैं? काहे मम्मी, एक्के महीना रह सकी था का? एक आध महीना बिदा नाई, हमेशा बिदा आई है। अरे राम रे, हमेशा बिने? का भा, झगड़ा उगड़ा भा का? झगड़ा भा कि का नाई भा, केतना बर्दाश्त करी वही घरे में रह के। ये फरा फूल नाई छुअत रहे, वही केतना काम धंधा हर चीज करत ही, तब वो एक्खे जेठान बा, हमई हमेशा ही रेले रहई, पटियती करई, हमेशा सोचे का बेन का घरे में से निकाल दी, सब्जी बनाई देई त जाए के अलग से मुँह ना दे, जौने तेज हो जाए, ए डांट खाए। सास, ननद, देवरान, जेठान, केहू तो पहिले से निक नाई रहीन। पति भर ठीक रहा, उहो निकल गया नल्ला। नदीगाड़ू, वो दूसरे के चक्कर में हन, तोहसी इतना दइये बताए, त तू मनते नाई हो, कहत हो, "बिटिया रह ले, रह ले, बियाह गवन भवा बात तोड़ के चली अबू, त सब का कहे?" दुनियादारी तू देखत हू, वही हाल बाटे, वहाँ फांसी ओसी लगाए के मर जाई, त कहतू, "हमार बिटिया मर गई।" अरे बिटिया, तोहन जाए के जरूरत ही नहीं न, रहे दे, तू यहीं पड़ी रहा। हम तोहन जिंदगी भर बैठा के खियाउब का, एक महीने का बात करत हो? हाँ, उन्हन जब ऐसन हन त, वो जब तक ना अइहीं, आने ना गोड़े गिरी, तब तक हम विदाइये ना करब। गोड़े गिरी मम्मी, तब हम वही घरे अब ना जाबे। जब उनका इतना समझाए, तब उनका पातर चाहता, हम मोट ही ने, उनका पातर लड़की चाहता। अच्छा। कहीं तू मोट कहू, अकवारे में ना मातू ससकत हू, बेडे पूरा तोहई टांग फैला के सो जातू, जगह ले लेतू। हमें तोहरे संगे ना रहे, तोहरे में कोनो इंटरेस्ट ना ने। जब हमरे आदमी के हमरे में इंटरेस्ट ना ने, तो हम का करे में घरे में रही? अरे त भगवती के लोटो नदी के गाड़ू, बियाहवा के ना देखे रहन का? मोट डांट त बियाहवा से रहू का? आज गऊ होई गे उनके घरे खाए के का? कहतन तो का नौकरानी बन के रहे के होई त हमरे घरे में रहा। नाय बने के बना नौकरानी। हाँ। कौनो जरूरत नाय बा। नौकरानी बने के होई त अपने घरे अपने माई बाप के नौकरानी बन जाब, उनकर का करे बनी? हमार बिटिया पाड़ा नाय हो बाबा। परी रहा तू चुप मार के। हे दुलहिन, जा देखा तोहार भौजी का बनवत है, चाय बनवावत रहे। मम्मी, हमें बुरा लागत बहुत, अब भौजी लोग के काम हो देखउबे, कहीं इतना खर्चा कई के बियाह गवन कई दे है, अब छछन मचाए हैं सब, हमही के गलत ठहराए। अरे चुप रह तू, तू भौजी भैया का करही? अबे हमार है घर दुआर, उहे हाल बस सरबसदान मोर, ठकटे नमई तोर। कर निका भाई भौजी के डरात है, न बनही खियही, तोहरे हाथ गोड़ भगवान दे हन, हमरो दे हन। बने खाए न ले जब का। हाँ, तो ठीक है मम्मी, लेकिन हम ना चाहत है अब हमरे आए बात तोहरे भौजाई में तोर मोर कराई दे, अलगौजी कराई दे, सब कहे, "ओ ननदिया उतई मान चार चूल्हा होई गवा।" ए मम्मी, उनसी भाभी से जिन बताए, नहीं तो का कहीं। ई कुल जिन बताऊ कि झगड़ा करके आई है, नहीं तो जानत हो ताना मेहना मरही हुए। कह दे घूमे टहरे आई हैं। हाँ। देखा जाए, अगर बात बन जाए तो चली जाए। एक आध दो महीने बीत जाए, त अपन अइहीं त अइहीं, नहीं जिन अइहीं, धीरे धीरे पता चल जाए। जा पानी वानी पिए, मंगाई देई। जा, आप कह दे भौजी लोग से आई है। बैठे तू, हम लेता आवत ही। अरे दुलहिन, का करता हुई है? कपड़ा कचार रहे अम्मा, उहे चौपतत हई। अरे हम कहत रहे ना, बिट्टी आई बाटे, जा ओका पानी वानी दे दे। बिट्टी? हाँ, तोहार नंदी। अच्छा, दीदी आई हैं? हाँ। कैसन अम्मा, बिना बताए? अरे बिना बताए आ गई तो का भा, बिना बताए मनई नहीं आवत? फोन कई दे होतिन, कुछ बनाए नहीं दे होई, काऊ बनाई? चाय तो बनत है, पापड़ ओपड़ तल दे का? हाँ, जा चाहिए दे दे, बढ़ाई दे रच के दूध नाई के, और खाना बढ़िया बनाई दहु और बढ़ाई के बनाऊ। ठीक बा। हाँ, और सेवा में कौनो कमी ना हो पावे बिटिया के हमरे, तकलीफ ना हो पावे, जानो? हाँ अम्मा, बनाई देत हई, काहे सेवा में तकलीफ दुनू जनी हऊ, बनाऊ, खियाऊ, माजू, सैतू, ओसे एको काम करवाऊ जिन। अरे अम्मा, और कबा करवाए है कि ही दाई करवाए बाई है? बिस्कुट उस्कुट बा कि नहीं? मिठाई बा है, दे देत हई का? हाँ, दे दे। बिस्कुट। लेके आवा तब। ठीक बा, लेके आवत हई। लकड़ी उकड़ी तोड़ लेई, गैसो फैस बंद होई गवा बाटे हैं। एहर बिचन बुनियातौ बाहेन खूब। दीदी, चाबी दे। का करबू चाबी बहिनी? खाना पीना बन गवा बाटे, तब का करबू चाबी? अरे पानी देवे के बा है, मीठा निकाले के बा। के आई बाटे, पानी बिना उछड़त हू, हम मीठा निकालबू? का दीदी, तोहऊ बोलत हऊ जैसे दीदी आई हईन। दीदी? हाँ, तब कन, बड़की ननद आई हईन आपन। ऊ कैसन हो, बिना बताए पहुँची हैं? कैसन पहुँची हैं, इन्हें ना करे होइहीं फोन, सोचे होइहीं परेशान हो जइहीं, खाना पीना बनवइ लगिहीं से नाई करिन फोन। अच्छा, हम जात हई, दइ देबै, हला तू लकड़ी तोड़ ला, जानू। ठीक बा। ला। दा। तोड़ ना आवा, हम आवत ही। ला दीदी, पानी पिए। पी लेत ही भौजी। और हाल चाल बढ़िया बा? हाँ, बढ़िया बाटे। नंदोई नाई देखात हन? नंदोई होइहीं, काम ओम पे गए होइहीं, नाई आएन ओ। काहे छोड़े नाई आएन? कहत रहन तू चला, हम तीन चार दिन बाद अउबई, मिलजुल लेबई। अरे लियाई होतेन, छोड़ दे होतेन त गा होतेन। अचानक चली आऊ, बतउवो नाई करू। अरे मिठवा खा। नाही भौजी, मिठवा ना खाबई। कहत ही अचानक चली आऊ, बतउवो नाई करू। हाँ, अब का बताई, ए बाबा, हम कहे चली घूम लेई तोसे, सबे से मिल लेई। घरे सब बढ़िया बा है ना? हाँ, सब बढ़िया बाटे, कौनो दिक्कत ना ने। ऐसे त नाई आवत रहिन कबो, चार दिन पहिले से फोन लगाए के, "चाचा, चाचा, चाचा, माई हे कह दे, हाउ कह दे, आवत ही।" याद आई है कैसे शांति से चली आइने, कुछ त गड़बड़ बा। बड़ा सामान मा लइके आई हू है, रहबू का दीदी? हाँ, रहब कुछ दिन भौजी, अब कटवही आई गयो बा। अब हम घरे रहब, बनाई चुनाई लेब, तू सबे जाओ गेहूं सेहूं काट लिहू। हाँ, बढ़िया ही बाटे, अच्छा नहीं त एक जनी के बझी रहबू, उही में है कि नहीं? हाँ, वैसे त अम्मा बनाई देथिन, नहीं त लाइट रहत, हमसे 5 बजे उठ के इंडक्शन पे बनाई लेइत है। चला अच्छा बाटे। और घरे सब बढ़िया बा, हन? हाँ, कह दइए त कहे सब बढ़िया बा। का भवा भौजी, कौनो बात बा का? नाही, कौनो बात नाई बाटई है। आवत रहू, फोन ओन कइ दे होतू। वैसे तोहरे अम्मा परमिशनउ नाई देत रहीन है, यह दइया बहुत उछड़ के चली आऊ। अब चली आए, चली आए, मम्मी कहीं आवा घूम जाता है, घूम जाता ही। अब मम्मी कौने मोबाइल से कहि दीन बहिनी? अब कहइ का चाहत हू भौजी, ऊ कहा ना। कुछ ना, घरे में बस हमरे पास मोबाइल बा, न छोटकी लेहे बा, न अम्मा लेहे हइन, तोहार भैया दुनो परदेस हन। तो केकरे मोबाइल से कहि दीहिन है? पड़ोसी के मोबाइल पे करे रहे ना। अच्छा, बढ़िया बाटई है। रहा हमरा मोबाइल रिचार्ज उचार्ज कुल रहा। हाँ, त लगाए नाई तोहरे पे, तोहरे पे लगाई थे त काट काट देत हू, कहाँ उठावत हू। और मम्मी घर आई रहे, तब वो कहबे रची के भाभी बतियवाई दे, त कहबू घासे गई हैं, झूठ है। सोचबू बच्ची लेहे रहत बहिनी। कहाँ बच्ची लेहे रहत है? बच्ची के लगे एको मिनट नाई रहत, तोहन ले रहत हू, त हम उहे पड़ोसे पे लगा के बतिया ले मम्मी से। कैसन मंगलसूत्र कुल उतार दे हऊ, कोनो दिक्कत बाटे का? आ खुल के पूछा ना, भाग के आई गई हऊ का? जौन तोहे पूछे के बा पूछ ला। काहे मनई अपने नैहरे नाई आई सकते क्या? आई है घूमे टहरे, बतावत ही कटवही बिनवही बा, हम कहे चली मदद कराई ली, त तू हमार झोले देख के उबिया आई गई वो बहाई। अबे अउते भर ही एक गिलास पानी न पिए, तब से लागत थक गऊ। नाही, जैसे अजीबे तरीका से आई गऊ है, उहे पूछत ही है। कौनो बात होत बतावा, आखिर तोहार भाभी है हम। नाही भाभी, कौनो बात नाही बा। कुछ तो छुपावत हू है दीदी हमसे तू, बतावा। कहत ही ने कौनो बात नाही बा, खोदत हू कब का। कुछ तो बात बा, हम पता लगाए के रहबै। ऐसे तो कभऊ नाई आवत रहिने नैहरे। देखी ते। अरे भाभी, तोरे लगावत रहे हम। आवा। खुश रहा भौजी, खुश रहा। और सब ठीक बा? हाँ, और कुल बढ़िया बा। ऐसे ही हम कहे चली घूम टहरी आई, कटवही बिनवही होता, तोहार सबका मदद कराई ली। हाँ, तब का दीदी, काहे ना चली आऊ, वो तोहार नैहर हवई है। हाँ, ई बिना हम कहे, हम तो सोचत रहे भौजी तोहर सबके तकलीफ होइ जाए, आई जाबे, लेकिन हम नाई जानत रहे हमरे लगे इतनी अच्छी भौजाई हैं। काहे तकलीफ होई, तो तोहरा ही घर हवई है, पहले तोहार रहा, अब हमार सब कर भवा, और तोहरे घरे सब ठीक बा ने? हाँ, कुल ठीक बा भाभी। कहे के हवे बिटियन का कि तोहरे घर है, बिटियन का घर त ना त नैहरे ना त ससुरे, वहीं जाब त कहीं तोहार घर हवे, तोहरे बाप के घर हवे, और यहीं आई जा त कहीं अपने घरे से आई गऊ। ये वाले सोची ऊ घर है, वही वाले सोची ऊ घर है। खैर छोड़ा, तू सब कितनी अच्छी हऊ। हाँ, तब का ना, कोनो बात बा है क्या, ऐसे बोलत हऊ? नाई भाभी, कोनो बात नाई ने, ऐसे ही वहीं रहे त ताना उना मारत जाए, कहे तोहरे बाप ई नाई देहन, तोहरे बाप के घर हवई का, ये तोहार ना चले हे ई हाउ। केहू कुछ कहे होय तो बतावा। नाही भाभी, केहू का कहे, कुछ नाही। केहू से कहा न बतावा। नाही भाभी, कौनो बात नाही भाभी। देखा, छुपावत अहू है। उहइ भाभी, अब तोहरे नंदोई के हमरे में कौनो इंटरेस्ट नाहीं न, वो दूसर पटाई ले हन, कहत हन, "तू हमें निके नाहीं लगतू, हमेशा बतियइहीं।" अउ एक दुइ महीना से देखत हई, हमसे बस दूरी बनाए ले हन, सासू से कहे, जेठानी से कहे, वो सब पहिले से चाहत रहीन, हमरे और उनकरे में तोर मोर पहिले से कराई दीन। जेठान हमार रही, रचिक चुट्ट पुट्ट बात रही, कुल हमरे पति से शिकायत करे, रोज आई आई हमें मारे गरियावई। अउ इतना दिन सहे, जब आध हद होई गवा, त हम कहे चली आई। अब तू सबे हऊ है, तोरे सबके लगे रहबै कि नाई भाभी? तब का ने, रहबू त हइये। हाँ, मम्मी से कहिए कहत रहे, त मम्मी कहे रह ले, इहूँ दू दू भौजाई हैं इनका, अब उ दुनों के सासत होई जाए, कहिए से बर्दाश्त करत रहे भाभी, लेकिन जब हद होई गवा, त हम कहे अब चली, कितना दिन बर्दाश्त करब, वही मार गारी सही हम। सहिए कहत रही ना अम्मा, कोनो गलत नाई कहत रही, सही सुन के रहे चाहत रहा। दिक्कत नाई बा है कौनो, चला बैठे उठे। हाँ, रख देई भौजी। अरे, एमन काहे रखत हऊ इतना कुल, वैसे ही भरा बा। ले जा अम्मा के रूम में रख देना कोठरिया में, जौने में झलिए झलिए वाला भूसवा रखा बा, ये कुल लड़कियन तोड़ी नहीं कुछ होए, हेराई बिलाई जाए पैसा कौड़ी। हाँ भाभी, सही कहत हऊ, गहना गुरिया हमार जितना रहा कुल लेके चली आई है, यहीं बा। हाँ, तब यहीं रख देबै त चोरी होई जाए तब। जात ही तब मम्मी के दई देब कुल गहना गुरिया। भाग के आई हैं इन्हें, त आवत हैं हमरे रूमे में। आज बैठी हूँ, चाय साय बनाई दी, ना तो बूढ़ा कही माँ बिटिया आए बाटे, जरी गई हैं इन्हन सब। का करत हू? चाय बनाई दे, जनी आई बैठी हैं इन्हें, नहीं तो कहीं आई है, ये तो चाहिए नाई बनाई दीहिन। अच्छा, कोनो बात से आई हैं, तोहे पता बा? आ का जानी कौने बात से आए हैं, पूछत त रहे, बताई नाई कुछ। ओ का बताई, हम खुद ही बतावत ही है। पूछे है ना तो कहत हइन कि ये हमारा आदमी दूसरे को पटाए बा है, ये हम उनका पसंद नाई आई, तो ये छोड़ दे है। बताओ, ऐसे ही भागी आई चाहे। का जानी बहिनी, सही सुन के मनई रही लेत है। अम्मा कहत रहिन पहिले कि रहा, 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 ये कूद के चली आई। जाए दे तू, हमसे सबसे का लेना देना बा। काहे ना लेना देना बा? हमार सबका भतार कमाई कमाई दे, भेजे, और एन्हे चपाई चली निक निक बनाई के, कोनो कामो त ना करही हाथी ऐसा हईन। का करी हम? वैसे आवत रहीन है, सही रहा, अब आई आई ना हरदम रही। ई का जानी कवन आदत हवई है। तबे हम पूछत रहे नंदोई काहे ना आई आन, काहे ना आई आन? कहत हन 4-5 दिन में आई ही। अच्छा, आई ही एन्हे लेवई। हाँ, वैसे तो रोज छोड़े ही आवत रहन, ही टिक जात रहन। हाँ, तब का न? तब दीदी का होई? का होए, का रहई? कुल गहना गुरिया में छोड़ के आई होई ही। छोड़ के ना आई है, लाई के आई है इन्हें। ले जात रहे हमरे रूम में रखे, त हम कहे बहिनिया, अम्मा का एमे रख दो, वहीं चोरी पचोरी होए, त का वो इनके लड़कियन उठा ले गए। पागल है का? लक्ष्मी आवत रही त ठुकराई दू राड़। अरे रखे होती न, चल छोड़, अब तय नाई कही पात, हम त बाही। अब इन्हें मिलाए मिलाए के, मिलाए मिलाए के दीदी, हाय नाई बा, हो नाई बा, कही कही के ना के बेचवा दो, जिन्हें लूट लेवा जाए। सही कहा था, वो नहीं के पैसा से ना राशन पानी चले तब बढ़िया रहे। वैसे भी उनका गर्ज बाटे, रहे त पड़बई करे, उहू के उन्हें पूछत होए। लेकिन एक बात का ध्यान रखू, बुढ़िया कानो कान खबर ना होई पावे। बताई ना का? का बताई का? कह दी बिट्टी बताओ जिन केहू से, दे दे बाद में। पगलाई गई हो का? गहना देख के उनकर तो हाई माई चाप ले बिट्टियन के दीदी। हाँ, दिमागवा तनी क्रैक होई गवा। हला ले जा चाय दा, हुआं से कप लियावा जा फट से। लियावत है। धोए के बढ़िया से लियाऊ। बढ़िया बाटे, गहना ओहना कुल लइके आई यही ने। अब त मजे में होई जाबे हमने। हे मम्मी रे, गए है भाभी कमरा में अटैची धरे बिना अपन बैग ओग, त कहत हईन, "हमरे में लड़किया बच्चा हन, चोरी होई जाए।" हे ई हाउ, हम कहे चला रहा है, इनकर सबको देखत है, ये बहाई मिजाज गरम बा। कहाँ धरू बिटिया, तब संभाल के धरू के न्याय? तोरे कमरा में रख दे आई मम्मी। हम भले करू, हमरे घर में धई दू। बढ़िया केहू। अब मम्मी गहना ओहना जवन रहा, पायल ओयल, करधन उरधन जवन एहर से पाए रहे, तवन लेहे आई है और उनकर कुल उनका दई देहे। भले केहू। जानता हूँ है आपन गहना वो खुद ही रखे रही, कुल अपने ताला में बूढ़ा, त कहाँ से लइके अउती? सोचे रहे आपन पूरा गहना लइ लेब, लेकिन लइ नाई पाए। अरे जाए दे तू, गहना गुरिया फेर बनवाए देबे, कहाँ कमी मारे बा। लेकिन मम्मी, हमें बहुत चिंता धरे बा। ला चाय पिए बिटिया, रहा दे चिंता मिंता छोड़ा, बहुत जने के साथे ऐसे होत रहत है। जा तू, अब का करबू? ओकरे समनवा जिन बोला करा, नहीं ते ताना मारे बियान के उठुम ते। भौजी जानत है। बताई दू का? हाँ, बताए, पूछत रही। भले बताई दू, वही हाल बा कि आज नहीं तो कल तो मालूम ही पड़े, कौन छुपावे वाली बात बा। उहे चीज बा मम्मी, वहाँ छुपाई लेई, कल के सबे कहीं हमें त नाय बताऊ। अबे जा देखा, कोर्ट में जाबू ना, देखबू 10 जने के ना, हजारों जने के छूटा छटी तलाक होत रहे। जहाँ जाबू हॉस्पिटल में देखबू कुल मरीजे ही पड़ा हैं, देखबू गाँव में हिल जाता 10 जने के बिटिया ही छूटी हैं। का हमार कौनो नई बात क्या है क्या? हाँ, उ त ठीक है, लेकिन जेकरे ऊपर होत है उहे जानत है मम्मी। हाँ, उहे जानत है। पहले हमहू सबे सोची का होत का नाई, आज उहे हमरे ऊपर बीतत है। पहले हमहू सोची कैसे मनई के बियाह गवन हो जात है, तब दूसरे के चक्कर में पड़ जात हैं। अब हमरे ऊपर का बीतत, हमहिन जानत ही न। जाए दे, मुँह फुरौनू जब भोगिहीं तब आँख खुले। हम त कहबे जैसे जेकरे चक्कर में पड़ा है ना, उहो छोड़ देते, धोखा दे देते, तब पता चलतै, उन्हें एहसास तो होतै। कहीं हमसे न, कहीं कि बियाह हम त मजबूरी में करे है, माई बाप इतना कहत रहन तब। मजबूरी में का करे रहन? उनका गड़ासा लेके उठी रहे काटे क्या? एक दइया पकड़े रहे, चाची के उमर के मेहरारू से बतियात रहन। फांसी फंदा चढ़ाए रहे नदी गाड़ू कइयो दाएं पकड़े रहे, त हम ना अरे, उ लालची रहा, जनतू ना, सोचेस कि 3-4 लाख दहेज देत हईन, ले लेई, हड़प लेई, ओकरे बाद तेलिए एक बार द ऊपर पर जाई। लेकिन मम्मी, जिंदगी त हमार खराब होइ गवा ना। तोरो सब ताना मारे रान पड़ोसी, आज नाई जानत हैं, कल का जान जइहीं त कहीं इनकर बिटिया आई गई बैठी भी। हमरो सब के बुद्धि भ्रष्ट भर हा, और तू इतनी पढ़ी लिखी रहो, तोहरो दिमाग में गोबर घोरा रहा। काले ही आए, आज ही बड़की माई कहथिन, "कहिया आए है?" हम कहे, "काल आए है।" कहथिन, "अच्छा, रहबू कि जाबू?" वो के होथिन ऐसे पूछे वाले, जना नहीं खियावत आइन। वही हाल बा कि खियावा पहिरावा आपन, पड़ोसिन के देख के छाती गरुआत है। पता नहीं काहे के पड़ोसी सबके ऐसे ही होथन। हाँ, इतना बोली से बोली बोलत रही, देह जर जात है देख के। पिए बिटिया तू चाय, चाय पी ले, नहीं तो चला खाना पीने मना होई, खाए ले। दीदी, का बने? का बने? का, जौन रोज बनत रहा उहइ बने, और का बने? सब्जी उब्जी नाई बा है कुछ, आटा खतम होइ गया बा, गेहूं नाई बा। त बूढ़ा से कहि देना लियावे, उनका बिटिया आए बाटे, लिया लिया खियौतिन काहे ना? जाए पैकेट वाला आटा लेके आवे तब पता चले। तू पैसा वैसा मत निकालू, जानू ना पूछा ही ना, कहे हमरा के पैसा वैसा ना आए बाटे है। हम जाते ही कहा वहाँ बूढ़ा से ना लिया के दई। ठीक बा, जब तब जा कहि दे तब बनाई। हाँ, गेहूं जौन कहाई। गेहूं होए तो धोई दे, पिसवाई बहाए नहीं से ना। कहाँ गेहूं बा है? गेहूं तो खतम, अब कटाए उटाए तब होए, आई है ने कटवावा जाए। हाँ, तब का ना, अब रही कटही पिटही ना का? हाँ। रहब हम घर में खाना बनाई, तू सुबह जाऊ काटत जाऊ। जाई हम कहि देई तनी तो सब्जी उब्जी जाए के लइके आवे बजारे से, हमें लगे पैसा वैसा ना आए दिया। ठीक बा जा, बहुत जांगर चोरावत हिन। आइन बहुत कहत हन कि हम घर खाना बनाइब, तू जाऊ काटू, हम छोट छोटवार होई के जाबै खेते में और एड बड़ी होई के दुलहिन बनी रही है। का मम्मी, कैसन तई कपड़ा धोवत है? देतन हम धोई देई। अरे बिटिया, नाही, कपड़ा का धोई देबू, नहाए रहे छूटा रहा, हम कहे धोई देई। हे अम्मा, सब्जी उब्जी कुछ नाई बाटे, मंगाई दे तू काहे ना? द पैसा मंगाई दे दुलहिन। पैसा कहाँ बाटे? तोहर बेटवा भेजत हन तोहरे लगे, हमरे सबके लगे कहाँ भेजत हन जौन रहे? छोटका के लगे होई ले ले। उहे तो कहे से दीदी नाई बाटई है। रहत त हमसे मंगाई लेत रहे है, तो कहाँ तुमसे पूछत रहे है? तब का करी हम, हमरे लगे तो नाई बाटे, कहाँ से मंगाई देई भाजी पाना? तो का बने? अब अरे जवन भौजी, हमरे बैगिया में देख पैसा होए, निकाल ले ओहिमे में से 200 रुपया, जा सब्जी उब्जी ले ले। हाँ, जात है, ले लेबै। हाँ, जा ले ले ना, का भत? का हम नाई बाटी खात पियत, हम नाई है? जात मम्मी हमरे लगे रहा, 1000-2000 होए परसिया में, कह दे जाए ले ले, अपन सब्जी पानी ले ले ही। अब उहे हाल बाटे कि बिटिया के पैसा रह गवा खाए के। अरे तो मम्मी का भवा, अब तोरे लगे नाई बा, भैया अबे नाई भेजे बा, तब से ले ले, जब आई जाए भैया भेजबै करे, का हम न बैठ के खाबै अब? हाँ, तोहर दे देबे बिटिया। हाँ। खाबो। नहीं मम्मी, का करे, दे दे, रहे दे, हमार घर दुआर नाई है, हम नाई खाते, हमार पैसा हमार, तार से पैसा ना आए। आ देख छेउकी देख काटा ही ने। चढ़ गया काटे। अब वही हाल बा, अब बिटिया के पैसे रह गया बा खाए के, इनका दोनों जनी के लगे जरा बा, धुआं फुटा बा। रहे दे, हम धोई दे हो, इतना का तई धोवे लागे, दू दू पतोहू हैं तब तई धोबे, रहे जब तोर बिटिया आई गई बा। हाँ, बिटिया धो, काली से हम कहे धोई देई। दे, अच्छा डाल दे जा रहा। ले, ले जे डाल दे। नहाए रहे हैं, कब से छोड़े रहे, हम कहे पछाड़ दें, ई लागे। उन्होंने तो दिन भर काम ही करत रहत हैं। इतना बड़ा ओसार बा, बटोरत बटोरत ना हाथ पिराए लगत है। बटोर ले, ओइसा भी छोटकी हमेशा करते ही रहत है। ए भाभी। हाँ? हला हे ले जे मम्मी के दई दे, काढ़ा बनाए है, कहत रहन गटइये खरास लागता, दे दुगरवा हम बटोर देत ही ने। नाही रहई दे, काबू चार दिन बिना आई यही त बटोरवावत ही। नाही भौजी, काहे ऐसे कहबई? अब घरे में हई, खात पियत ही रहत ही, काम झाड़ू नाई लगाई सकती, अपने ससुरे में का नाई लगावत रहे? वही त कितना काम कई देत रहे, तब जस निहोरा नाई रहत रहा। अपने नैहरे में झाड़ू लगाई देब त गली थोड़ा जाबे। रहै दे दीदी, बटोर लेत ही न। नाही भाभी, ले जा मम्मी के तू दे दे, दा हम बटोर लेई। तू सब केतना करबू? ऐसो मेहरारू के जन्म पाए है, जहाँ जाब करहिन धरहिन के पड़े, है कि ना? कतौ बैठ के थोड़ी न खाए के बा। इतना कहा त उतला बटोर दे। हाँ, बटोर देत ही, काहे ना बटोर दे? जा मम्मी के दे दे तू। दू दू भौजाई हैं बेचारी, केतना करई, घरे उ करई, बहरे उ करई, गोरू बछरू हैं, उहउ करई, कई लेत ही का गल थोड़ी न जाबई। बटोर बहार लेबई त, वही त इतना कई देत रहे, तबउ इज्जत नाई होत रहा। ये भौजाइन के लगे कई देब त बल्कि कहबई करही, हाँ, कम करत धरत अहिन। एक जनी और आई गई हैं, बैठी हैं, चापत हैं एक थरिया, हमरे सबके जिए का आफतई बा है। कई ले जल्दी जल्दी, नहीं त वहाँ कहीं दुपहरियन का सब कर बनतई। बर्तनवा इतना बा है, एक एक, एक एक, एक एक, एक एक बढ़ई जात है, कम नाई होता। भौजी, कैसे फुहरियन की नैया धोवत हू, पूरा साड़ी खराब कई लेत हू है। एकई भौजी नाई बा का, अकेले माजत धोवत हऊ तू? ओ तो कुछ करते ही हैं, अब का करी, कैसन फुहरियन की नाई, जे काम धंधा करत ओकर साड़ी लुगा त खराब होबे करे, जे नाई करत ओकर चिकनान रहे। अब हम सब ये काम धंधा करत ही, गोबर पाथत ही, लकड़ी तोड़त ही, हाँ बगीचा में जाई जाई लकड़ी तोड़त ही है, केहू नैहरे में रहत है त अपन कई ओई लेत है। नैहरे में मनई रहत है त आराम कई लेत है, ई तहार मतलब रहा ना? ए भाभी, अकेले ही परेशान होत हू, ले आवा दे तू, कहा न धोई लेई। रहे दे, जा आराम कर ले, जे नैहरे में रहत है आराम करत है न, कहत हू। अरे त ठीक है, केतना दिन आराम करब भाभी? अब हमार छोट भौजाई होई का अकेले माजता, का हम धोवाऊ नाई सकित? एहर बर्तन करम फटाफट धोई लेई। और जा होई ले हे आवा। अब और होई त बड़की भौजी से मंगाई ले, तब से द हम धोई दी फटाफट। द, एहर उठ ना पाई ही। धोई लेला। नहीं, अकेले परेशान होई जात होए भौजी हमार माजत धोवत ना। ओ नाई मजा आवत धोआवत हिन का? मजा आवत धोआवत हिन। अरे ओका जिन खरे, तू माज ला धोई ला, हमें देखी लड़कवा मा पगलान बा। हाँ, नान नान लड़किया बच्चा हन, परेशान करे रहत हन भौजी के। पहले माज लेई, तब धोई। अरे बिट्टी, कैसन ताई बर्तन माजत है? का भवा, भौजी माजत रही मम्मी, तब से हा लड़किवा परेशान करे लग त चली गई, हम माज लेत ही। चट्ठे त बा, माज के आवत ही ने। अरे दू दू जनी रहन, बर्तन ना माज सकत हईन, तोहे कई दिन माजे भी ना। अब जानता है मम्मी, बिटिया के जन्म पाए है, जहाँ जाबे करहिन के पड़े, तहिन न बतावत रहे, सिखावत रहे बचपन में हमें। तो बिटिया माज ले, अच्छा दू ठे बा, चार ठे बा, कहाँ ज्यादा बटबे के छुट्टा चट्टे। हाँ। और वो जरा जरा अपन मजही। जानता है मम्मी, माज धोई न लेबै त भौजइये कहीं आए के खाली बैठ बैठ के चापत अहिन। चारे दिन में भारी पड़ जाए। कई कराए लेवा करा बिटिया, दू दू ठे भौजाई हैं, उन्हन के संगे मिल घुस के करबू ना, त जानत हो ना, ना कपाड़ ना होबो। नहीं त मेहरारू के जन्म ही ऐसन बना, जहाँ जा वहीं करा। इही बिना त मम्मी हम खुदे कई लेइत है। अब भौजी बड़की रही, झाड़ू लगावत रही, कहत हईन, "इतना बड़ा कोसार बा, बटोरत बटोरत थक जाइत है।" त हम लई लेहे बटोर ले, हम कहे, "बटोर बटार देई।" अब सही बात है, दुई मिली हईन, नाई रहे त नाई चला होत रहा, होइ जात रहा काम ना, लेकिन हई त एक्खे होत ह कि बाटिन त एउ करई, उम्मीद होइ जात ह मनई के। हाँ, तब का। नाई मनई, नाई काम, मनई रहत हन कि होत ह चले करे। तो उहे चीज ना। तो कई देत ही। कई ले बिटिया, जब रहे के बाटे यहीं त कई दिन बैठ के खाबू। हाँ, सोचत ही मम्मी सूट लई लेई। अब पहिले वाला हमई कुल होत नाई, मोटाई गई है। अपन यही है त सूट पहिना करी, काम धंधा करे में आसान रहत उठे बैठे में। अब देखत है साड़ी पहिन के जमत नाई। दौड़ दौड़ काम करबू तब। हाँ, जवन भी करे के होए, शर्ट वर्ट पहिन के चलब, गेहूं सेहूं काटे के होए, मम्मी तोरे संगे कटवाए लेब। हाँ, तब का, एक काम कर, बर्तन फर्तन माज ले, और चली हम तू खेते में भाग चली, चला काट आवा जाए, और ये सही रही अपन दोनों जने मजी से बनाई खाई। जब तू हमरे संगे खेतवा में चली जाबू ना, खुदे करही। जनी दीदी गई हैं काटे, त का बैठ के खात ही, न बोल सकबे, कह सकब। माज ले बिटिया। लेकिन अब गेहूं तो ना पका होए। नहीं, अबे ना पका, रच के चार दिन में हो जाए, दो चार दिन में काटे ला हो जाए, सरसइये पक गई बे। चल ठीक बा, सरसइये चल काट लिया जाए। हाँ, चल, झरा जाता है। मार ले तो बाबा। देखत है मम्मी, हमका 5-6 दिन होइ गवा यहीं आए, अबे तक वहीं से फोन नाई आए, केहू के हमें जरूरत ही नाई बा। जाए दे, वहाँ तोहे जाए जरूरत ही नाई बा, कौन जरूरत बाटे? फोन नाई करन त अपन रह लें, वो अपन देख लें, हम अपन देख लेबे। उनका सबे का हमार जरूरत ही नाई बा, जैसे लागता। जरूरत नाई बा तबे ने फोन नाई करे, सो दूसरे के चक्कर में बाता। जाए दे, तोहे कौन मोह माया दबाए बाटे? हम यही उम्मीद में अबे तक से इन्हों रोज लगाई था कि हाँ, हमार पति हन, परमेश्वर हन, सात फेरा ले हई। अब का बताई, सोचत ही। गाँव देश देखे त कहे, "हाँ, ससुरतिन हमें आए बा।" तोहे कहतो तो हम दूसर बियाह कर दे। नाही मम्मी, अबे हमें लागत अगर वो सब कह देही, चली जाबे, अब का 10 दुआरे जाबे क्या? अरे उनसे लाख दूने पाबू, तोहरे दिमगवा में तो गोबर घोरा बाटे, तोहई ऐसे होतू तब का? साल भर से बतियात रहू, रहत रहू, ना जानू बोलू बतियाऊ, कैसन बा कैसन ना मनई, मनई के 2 दिन में परछ ले, लेकिन तू तो साल भर बतियारू तब ना जानू। जाने है मम्मी, लेकिन उम्मीद बा अगर अबउ सही होइ जाए, अब दूसरे खिए जाब, नया परिवार, नया आदमी, जानत है मन बैठे में टाइम लागे। हम सोचित अगर वही अच्छे से होइ जाते हैं तो रह लेइत। तो ओकरे लिए तो ना जाए, बस हम कह दिए तो बस दूसर करब, हम बढ़िया घर दुआर देख के करबे, राज करबू। जानू कि नाई? अब एक दाई ठोकरा देन, 10 दाई वही हाल बा कि दौड़ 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 करत रहे, वही दुआरे पहुँची रहे। कुकुर उकुर है क्या हम सबे? चल जाए दे, ठीक बा, जैसे कहबे वैसे ही करबे। हाँ, अगर ओकरे हियाँ गओ तब जान लो हमार मारे मुँह देखबो, यो बता देता ही। अरे, इही में तो पैसवा रखे रहे, का भवा एक रुपयन? भाभी, ए भाभी। का भा? अरे भाभी, ई कहत हई, पर्सिया में 2000 रुपया रहा, वही दिनवा तू सबे केतना निकाले रहू, 200 ना? 200 कहाँ? इतना दिन से दाल नून तेल चलत है या उही में से ने? तोहरा में से चलत रहा है, अम्मा नाई देत रहीन, और न त हमार आदमी भेजे, न त दीदी का आदमी भेजे, तब इही में से चलत रहा, खतम होइ गवा। अरे त एक्कई हफ्ता त भवा, काऊ ऐसन लइके आऊ कि 2000 पूरा चुक गवा? हिसाब नाय मांगत हई भाभी, जैसे पूछत हई। हम सोचे में पैसा होए, शैम्पू नाय रहे, हमके मूड़ धोबई, एक्कौ रुपया नाय बे में। अरे शैम्पू आए त बा हई है पूरा एक दर्जन ला, ता पैसवा ले रहे त खाए नाय, नाय शैम्पू लियाए, मसाला लियाए, दाल नून तेल लियाए, और अपना भी कुछ सामान लियाए, कंघी नाय रहा, शीशा फुटिया रहा, क्रीम नाय रहा, पाउडर नाय रहा, वासलीन नाय रहा, लड़कियन के खे चड्ढी लेहे है। चल सही बा, लइ लू त का हमार लड़कियन हैं त तोहार लड़कियन नाई हैं, हैं? नाही भौजी, हम त खुदे सोचे रहे उन्हन के लेके अउबे, लेकिन जैसन सिचुएशन में आए कि लेके नाई है, जाए कौनो बात नाई। हम कहे जैसे लड़के बच्चा हन, केहू हथलपकी त नाई कह देस, यही नाते पूछत ही। अब खर्चा पानी होई, ये सामान है त लेऊ का ई खाए ले कैसे बोलत हऊ हथलपकी? हमार लड़कियन ऐसन नाई है, हमही लेहे रहे। अच्छा, चला ठीक बा, लेहे रहू त कौनो बात नाई, ले ले जे भौजी दई दे। ठीक बा, हई है। अब पैसा वैसा नाई बा, अब आगे देखा का होत है। कैसन दीदी, बड़ी उदास लगत हू? का करब भौजी, उदास न रहबई। अब पैसा कौड़ी जवन लइके आए रहे, उहो चुकी गवा। ओकरे बाद अब जनतई हऊ, सोचत ही फोन ओन कई देत जातेन त चली जाइत, केतना दिन इहें रहबई? आज सबेरे देखत हऊ झगड़ा भरा, बड़की माई कहत हइन मम्मी से, "तोर बिटिवा चली आई बा, कौनो पूछतई नाई हन।" पागल हऊ का दीदी, चली जाबू? अब जैसे तोहे धक्का मार के निकाले है ना, जब तक हम तोहरे गोड़े ना गिरे, जाऊ जिन। अब जानू? कैसे जाबई? मम्मी कहत, "वही घरे जाबू त हमार मरा मुँह देखबू तबई जाबू।" एक काम करा ना, तलाक दे दो ना। ओइसो भी दूसरे चक्कर में पड़ा है, दूसरे जगह बियाह शादी होइ जाए, तो हर सही से रहबू, सुखे से रहबू। लेकिन भाभी, तलाक दे देबे तो कुल खतम होइ जाए। केतनौ हमई बिना अति करे रहन, केतनौ ना हमार पति रहन, उनकरे संगे रही है 5-6 महीना। अब सोचित है कि अगर आजौ सही होइ जाते तो चली जाइत, हमार जियरा नाई मानता, जबकि इतना मारे गरियाए हन तबौ। तू पागल हऊ का, जाबू उनकरे इहाँ? जहाँ से एक बार दुत्कार के फेंक दे है ना, वह जाऊ मत। तलाक दे देबू ना, भल भले 2-4 हजार रुपया लागे, लेकिन तलकवा देबू, तोहे पैसा मिले। और देखा तहु घरे पैसा कौड़ी कितना ठाला चलता, तोहार भैया यो काम बंद होइ गवा बाटे है, गैसा एहर बंद होइ गवा बा, अब चूल्हा फूके के पड़त है, राशनो पानी के पैसा नाई बा, रहे तो हमही सबे खाबई न। बुरा जिन मानो, जैसे कहत हई, समझावत हई, ये भौजाई तलाक देब, कहाँ से पैसा आए भाभी? आवत है, खर्चा पानी पैसा आवत है। अच्छा, वो सबे देही हमका? हाँ, जब छोड़ही न तलाक के बिना कही, कह दू, "हाँ, दे हमें तलाक और पैसा कौड़ी मार दे दी है।" हाँ भाभी, सही कहत हऊ तू। तलाक दे देबै, ओकरे बाद दुनिया भर के चलते ही फर्जी केस डाल देबै। हाँ, तब का न? हाँ, ओकरे बाद जवन खर्चा पानी 10-20 हजार त भेजबै करी। हाँ। 50-60 हजार कमात हैं त कुछ न कुछ त देबै करी ही। अरे न और देई। सुनी था कि तलाक दे पे आधी प्रॉपर्टी कुल मेहरारू लेत है। और का न पगला, कुल तो है आधा के हकदार रहू तू वही के। लेकिन उ जानू। नदिये गड़ा समझदार बना, उ तलाक ही न दे, झुलाए, ऐसे कोर्ट कचहरी होए रोज रोज। एक काम करा न, तू अपने निशान कुल बना देहिया में, कह दे रोज मारत है, रोज गरियावत है, तो का करी, चाहे कोई रोवे, होइ जाए तलाक, हमहू सबे सपोर्ट करब न तो है। कह देबे हमें नंदे के मारत है, रोज लिया लिया पहुँचाए देत है, हमें सबे धमकाए रहत है, कैसे न देही तलाक? चलो ठीक बा भाभी, तलाक हम दे देबै, लेकिन भाभी तू सबे जिन धोखा दियो हमका, नहीं त हम कहाँ जाबै? नाही दीदी, तोहू गजब बात करत हऊ है, भौजाई है तोहर माई समान ही है, और का धोखा दे देबे? इतना दिन तक तोहे अच्छे से रखे, बियाह शादी कर दिया, अब धोखा दे देबे? ठीक बा, चला आ जाई, मम्मी से बात करी था। हाँ। कह देबै वकील से बतियाए, पेपर रेडी कराई तलाक का, जाए के साइन करके चली आओ कचहरी में। तब का न, चलो चाय वाय बनाई पी ले, तब जा जा। हाँ, पहले बात तो कइ ले मम्मी से। हाँ, बात कइ ले, चाय वाय बनाई देता है, पी ले। हाँ, ठीक बा। सही कहत आटई भाभी, ओइसे घुट घुट के रहे से अच्छा, ओइसे तो उनसे दूर ही है, तलाक दे दे, वो अपने रस्ते और हम अपने रस्ते, जौन खर्चा पानी देही अपन भौजाई लोग के दे देबै। देखत है एनहन बेचारे को ऐसे राशन ओसन चलत नाई बा, भैयो लागत कमात धमात नाई हन, दे देबै अपन खर्चा पानी चले, बाद में देखा जाए, कतौ काम धंधा ढूंढ लेब तब से करब, नहीं त मम्मी कतौ शादी विवाह कई दे, चली जाबै अपन। चली मम्मी से बतियाई। ए मम्मी, का बा बेटी? कहत हई कब तक ऐसे ही रहबै? उनहु आसे में होई, हमहू, हम सोचत हई अपने उनसे तलाक ले लेई। हाँ, सबसे बढ़िया, ये तो हमहू सोचत हई। अब देख मम्मी, भौजी कहत है तलाक ले ले, ओकरे बाद पैसा मिलत है ना, जब तलाक लड़की ले लेथिन त। 3-4 लाख रुपया देही, कर रच के लेब का? तलाक जब वो देता है न, वो छोड़ता है, तो उनका देही के पड़े। हाँ। 4 लाख हगवाउब कि ऐसे छोड़ देबै? हाँ, और का। ओकरे बाद तलाक उलाक होइ जाए, पैसा कौड़ी आइ जाए, खर्चो पानी नाई चलते चले लागे। अब कतौ और बियाह करब मम्मी, त बिना तलाक देहे थोड़ी शादी करब। नाही, सदियो न कइ पाउबै हम। और ये का सोचे हन कि ऐसे छोड़ देब आसाने से? हमहू चलते वकील से बात करबै, आज पेपर बनवाओ, भेजवाई देबै। हाँ माँ, सही कहा था, वो तलाक देवाई दे, अच्छा फैसला लेहे हो। हाँ, तब का? उही पैसवा से बियाहो कइ देबै, उही पैसवा से खाबो करबो साल 2 साल बैठ के। ठीक बा मम्मी, आखिर हई ही, ओइसे रहे से अच्छा तलाक दई के रही, तबन कतौ और बियाह गवन होए हमार। तब का? अबे तो पूरी जिंदगी पड़ी बा, इहे उतना बा, कैसे बैठी रहब? हमें रहे के त रह लेब, देश दुनिया रहे दे का? ताना मारनिया बिटिया राखे हईन, सियान बिटिया राखे हईन। तू टेंशन जिन ला दीदी, हम सबे बाही ना, काहे ना करब तोहार दूसरे जगह बियाह शादी। उन्हें फुकौनू जाए दे, हगा खाए नदी गाड़ू। देखा रही पछतइही बाद में, अही तोहरे गोड़े गिरही जानू। चल मम्मी, तब वकील से बात किया जाए। हाँ, चला। चला। पैसा ही पैसा आए। वाह, धनवान होइ जाबे हम तो।